सुनत हो? हाँ, बोलो हो। जानत हो तू, हमरे टोलवा भरे मइहाँ ऊ हरियरे हरियर, ऊ हरियरे हरियर, ऊ हरियरे हरियर। आई जान पड़ता कि सब सुग्गा बैठा है। हाँ, जतना हमरे टोलक मेहरारू ही, सब जान लो हरियरे साड़ी, हरियरे चुरिया, हरियरे सब चीज हरियरे हरियर पहिरे घूमत ही जान लो। तो तुहा कौन परेशानी है? अब हमें परेशानी है कि हमरे हइये नाई, और सावन लाग गा है। सावन मा सबे कहत है सब हरियर हरियर पहिरो, हरियर हरियर पहिरो, शुभ होत है पहिरब हरियर हरियर, और नीक लागत है सावन में। ऐसा दिन होत है कि जौन मनई वही दिन में वो चीज पहिरत है तो ऐसे सावन लागे। तो रुक, सबे कजरी सुनाओ। अब कजरी अब सुनाई। सुनाओ एक ठो, तब तुका हम लेके देई। अच्छा। हाँ, पहले सुनाओ। का सुनाई दी? अरे, कोनो कजरी सुनाओ। सावन भादो के, सावन के। अब तू ही सुनाई दो। हम का जानी? तो हम ए, मेहरारू गावत ही, हम गाई था। अच्छा, ठीक है, तब तू कहा तो तब सुनाई देते, लेकिन तब लावे के परी हम लोग कथी खूब हरियर हरियर सब चीज। हाँ। लाई ना? कि सावन कारी अपना सैया खातिर, भादो अपना भैया खातिर, तो दोनों जन के रखिहा सलामत ये बाबा, कि दोनों जन के रखिहा सलामत ये भोले बाबा। बहुत, बहुत, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। तो अब लइहो कि नहीं? पैसा वैसा रही तो लइबे। तब काहे गनवा सुन लियो? तब काहे कहा था कि मैं गाना सुनाओ हमें, उस अरे, तो पैसा नहीं तो कहाँ ले आई? अब काम धंधा कहूँ करबे और पैसा पाई तो लाई देबे। तो तू चले जाओ इधर से, बस हमरे आँख के सामने चले जाओ। अच्छा। और हमें आज के बाद तू मुँह ना दिखायो। ठीक है, ना देखे। जाओ। देखो तब, जब देखो तब इनसे कौनो चीज मांगो, तब ये कहिए कि तौन लियो, हमरे हइये नहीं, हइये नहीं, हइये नहीं। इनका जब देखो तो ये हइये नहीं, हइये नहीं, सब टोला भरे मेहरारू हमरे पहिरत ही। और ये दिन भर जब देखो तब ये हमरे नाई, हमरे नाई, हमें टरके पढ़ावत हैं 24 घंटे। ऐसे पार साल कहन ला दो, ला दो, तब ना ला दे, मैं टोला भरे मेहरारू पहिरत ही। जाओ, ऐसे हम तुमसे नहीं बोले। ए, हाँ। सुनत हो? ए, यही ना, ताक दियो तो। हम तुमसे हम बोले नहीं चाहते। अरे तनी हमें दिया हो ना वो। का दे दी? खनवा। जब अपने बुते निकाल खाती ना। खनवा दो। ये क्या हुआ बाप? ये का भाई तू का? अब तुहन कहो कि मुँह ना दिखाओ। मुँह ना दिखा दे, घूंघट काढ़ के आए अब तुहन तबहिन कहो साड़ी ना लाओ तो तुम मुँह ना दिखाओ अपन। आज के बाद तो हम मुँह ना दिखाओ तो है, तो तू कहे उघार दो हमार मुँह तो। हाँ। हम तुका मुँह ना दिखाई आज के बाद। तो मने हम तुसे, आय बैदा दास, हम तुसे कहेन कि हमारे गुस्सा कहें कि तुम हमें ना लेके दे जाओ, हम तुका देखा नहीं तो मुँह ना दिखा, तो तू घूंघट काढ़ के आए। जाओ करम, हे भोले बाबा, कहाँ से बैदा मर्द मेरे कत्ती दे रहे? अरे भोले बाबा हमार तार जोड़वा लगाइन है, दूसर कोई थोड़े लगावा है। या भोले बाबा, हमरा का बैदा मर्द सबका दे। या। अब तू ये घूंघट जब उठाइहो हमार, तब भाई उठी। हाँ, उठी जा, उठी जा। हमरा का बैदा मर्द जाओ भगवान। ए, तो सही कहते भैया ना कि हमरा का बैदा मर्द सबका दियो, यही लिए हमार पति देव बड़े सीधा हैं। अब देखो, देख लो, अभी सीधेपन तो हुआ कि हम इनसे कहन, हम रिसियाई गन कहन, "जाओ तुम्हें मुँह ना देखा," तो घूंघट काढ़ के आए, कितना सीधा। का करी भैया, कहीं कि तूने आपन मुँह ना दिखाओ, तो हम कहेन मुँह घूंघटवे काढ़ के जाई सामनवा, नहीं तो यह होत कि तुम मुँह दिखाओ आपन तू आइ के। अब जब धोती उती ले आई थे, पैसा मिलत कमाई कहूँ तब काहे घूंघट बताओ भैया, ये मेरे कोई करत है, इतना सीध कोई होई कि अपने हम का कहन और का समझी नहीं है। तू बहुत मजा लेत हो हमारा। अरे बाप। तू देखत का ही? तू कहते सब कुछ ले पाए। हरियर चूड़ी, सही लेबो। हरियर लाली। सही लेबो कि झूठ है? सही। हरियर तोन साड़ी, हरियर लाली और हरियर पायल, हरियर चूड़ी, हरियर नथुनी, हरियर काने के यार। तोका तो हम बिल्कुल दुल्हन बनाए देबै। अब ना कमाए तो दियो। अब ना कहूँ, पागल हो जाबे। पहले रुक जाओ, पहले बता दी टोला वालन से, पहले बता दी। अच्छा। पहले रुक जाओ तो। हाँ, बताओ। हे टोला वालिन, हे टोला वालिन हमरे, हे हमार पड़ोसिन लोग, हमार पटीदार लोग, टोला मोहल्ला पटीदार, सब लोग सुन लो, तूसे चार गुना आगे रहबे आगे। तू का सोचत रही हो, तू का सोचत हो पटीदारिन कि हम हरियर चुड़िया पहिरब, हरियर बुंदा लगाइब, हरियर साड़ी पहिरब, हरियर ई पहिरब, ऊ पहिरब। अरे हमार मर्द हरियर लाली हम्मे कति लाई, तूसे हम तू एक गुना तो हम 10 गुना आगे रहब। हे पटीदारिन, काल देखो जब हरियर हरियर लाली लगाए निकसब तब देखो, ऐसे जरि जइहो, जरि जइहो, जरि जइहो कि ओके देखो, ओके मर्दा हरियर हरियर लाली ले आवा। पटीदारिन, काल देख लियो सुबेरे सुबेरे, आज रात कौनो मेर बीते तो काल सुबेरे लाली देखो हरियर हरियर।